अउ का कहत रही? कहत रही। अरे, उ तो लड़ैया होए ना, तो डेली लड़े। ऐसे नंगाई में कदम उठाए धरे। हैं? एके घरे कबो गए हो? हैं? देख ले, साया अइसी परा रहत, ब्लाउज वैसी परा रहत, बर्तन में माछी लाग रही। लेकिन पता है, जब अपने एठे आई ना, हमरे जहाँ भैंसे वो बांधी रहती है ना, वही ठे नौटंकी चालू कर दी। पता का करे थी? हाँ, ऐसे हुआँ जहाँ भैंसे वो बांधी, वही ठे आई, तो ऐसे ऐसे वहाँ ते धोती सिकोड़ा शुरू करी। कही, "पता नहीं कुआ बीच रत्ता मा हग्गा, पता नहीं कुआ बीच रत्ता मा हग्गा, पता नहीं कुआ बीच रत्ता मा हग्गा।" हैं? और एक हुकारी भरे वाले मिल जात, कहत, "का होइगा दिद्दा?" हैं? कहे, "पता नहीं कुआ बीच रत्ता मा हग्गा।" तो वे कहती हैं, यही मोहल्ले वाली, कहती, "यही मोहल्ले की रांड़े हुइहैं, का हगैया कोनो विदेश से थोड़ो हुइहैं, हैं?" कक्कू, नन्हे कहाँ गए? बम्बई गए हैं। बम्बई? हाँ, घुइयाँ छीले। अरे चैत महीना है लाला, किसान के घर मा पचासों काम है, हैं? बताओ, गेहूँ ख्याटक काटक परा ख्यात मइहाँ, हैं? महुआ चुई रहा कहू, ऐसा से महुआ गिरत है बच्चा, देख के आत्मा कलौल जाती, हैं? गाँव वाले बिन लइ जाती, को करैया नहीं ना। हम कहाँ तक अबिटे रही, हैं? बॉम्बे चले गए हैं। कहीं के साथ गए? ये अपने मौसिया के साथ है, सारे रंडी बाज के काम पर। अबे लाला, भगवंत नगर में ये कहूँ बतावत हैं आदमी कि पचासों बीघा गेहूँ जरिगा, हैं? कौनो सार बिगड़ी पी के फेंक दीत रहा है, तो वो पूरा बताओ जरिगा गेहूँ, बरिगा चला गा, हैं? लाख पूरी खाए मुआ ख्यात में खड़ी बच्चा, तकलीफ नहीं ना, हैं? हमरे जी मा का बीत रही, हम ही जाने थे, हैं? का करी? जांगर छुपा छुपा चले गए, वो सार लौंडिया बाज लेवा ले गए का हुआँ पर, है ना? बम्बई में तो लॉकडाउन लगे वाला है। हाँ, लॉकडाउन लागे वाला। पिछले साल देखेउ लाला, लॉकडाउन में यहाँ कैसे आदमी पैदल ही आवा, घरे नहीं आ पाए, पैदल ही आए। गए हैं, बात नहीं माने। बम्बई तो जब पैदल ही आई है तो मुँह ते पिचकुर छूट जाए, तब समझ में आई बाप का कहत रहा।